आप सबसे राम राम जी। भिंडी की सब्जी हमरी तरह बनइहैं तो आप सब बहुत पसंद करिहैं। भिंडी का हम बीच से काट लेहे ही और दुई भाग में बाँट देहे ही। आलू के बड़े टुकड़ा में काट ले, लहसुन छील के ऐसे ले लेहे ही और हम लेहे ही मिर्चा। सबसे पहले तेल गरम कइ लेब। जब हमार तेल गरम होइ जाए तो ओमा हम भिंडी और आलू जौन काट के रखे ही, मिर्चा दुई पार्ट में काट के और लहसुन खड़े डाल देहे ही। सब चीज़ डाले के बाद अच्छी तरह भुनब। हमार वीडियो अगर आपका सबका अच्छा लागे तो चैनल सब्सक्राइब जरूर कर लेइहैं और यही तरह हम और वीडियो आप सबके लिए खाना बनावे के, गाँव के डिशेस के लेके आवत रहब। और वीडियो का हमरे लाइक करत रहिहैं तो हम और मोटिवेट होत रहब। अब हम एमा 1 चम्मच हल्दी डाल दीन, 2 चम्मच लाल मिर्च डाल दीन और 2 चम्मच डाल दीन कलौंजी मसाला। कलौंजी मसाला बनाउब बहुत आसान है। 2 चम्मच धनिया ले रहे हैं, 1 चम्मच सौंफ ले रहे हैं, 1 चम्मच जीरा ले रहे हैं, 1 चम्मच मंगरैल ले रहे हैं, आधा चम्मच मेथी ले रहे हैं। सब चीज़ का भून के पीस ले रहे हैं। ई तरह आपो भून के पीस ले हैं और कोनो भी सूखी सब्जी बनइहैं तो ओमा ऊपर से डाल सकत ही, बहुत टेस्टी सब्जी बनत है। ऊपर से हम डाल देहे एमा नमक। नमक डाले के बाद अच्छी तरह चलाए देबे। पहले गैस, जब भूंजत रहब भिंडी के तो गैस के तेज आँच के रहब। जब हमार भुनाए जे अच्छे से, नमक वमक डाल दे, फिर हम गैस धीमी कर देब, ढक देब पके के लिए। बस हमार आलू भिंडी की सब्जी बनी है, देख लिया पक गया है बढ़िया से। धीमी आँच में पकइहैं तो बहुत जल्दी और अच्छी तरह पक जाए, तेज आँच में न पके, जले लागे। ई तरह हम बनाए लेहे ई सब्जी। अगर हमार सब्जी आप सबको पसंद आवे तो चैनल सब्सक्राइब जरूर कर लेइहैं। अवधी भाषा के मोटिवेट के लिए हम ई वीडियो बनाए ही। अगर हमरे चैनल का आपका अच्छा लागे, सब्सक्राइब जरूर करें। धन्यवाद दोस्तों।